लागे चुअर रे ननदिया। सोचे रहन पहिल बतिया चोखा हम बनाइब, सोचे रहन पहिल बतिया चोखा हम बनाइब, चोखा हम बनाइब हो चोखा हम बनाइब। सोचे रहन पहिल बतिया चोखा हम बनाइब, रोटिया पवाई के सहेली का खवाइब, रोटिया चोखावा हम सहेली का खवाइत। अरे सुधा, ये सुधा, का करती है हो? अरे कुछु ना निम्मी, बैठी रहन ऐसे। चला भले आइ गए, अकेले बैठी रहन। अब चला दू जनी मिलके कुछ बातचीत करा जाए, बढ़िया रहे ना निम्मी। अरे हाँ सुधा, उ तो बात ठीक ही है, लेकिन हम तोरे लगे आई यही बातचीत करे ना आई यही बैठ के, काम से आई यही तोरे लगे, जानती है सुधा? कौने काम से आई बाटू निम्मी, बतावा, कुछ चाही का तुमका? ए सुधा, हम ये बतावे आएन तुमसे ना कि हमरे बाबूजी के नौकरी लाग गए शहर में, हमार बाबूजी आवे ना पौते, तो हमरी मम्मी का हमहू का आवत है शहर से लई जाए शहर का। जानती है सुधा, अब हमार तोहर मिलाप ना हो पाए ए सुधा, हम तुहे छोड़ के जात ही शहर। और जानती है सुधा, अब आगे के पढ़ाई वहीं पूर करब जाए के। अब का करी, बाबूजी लइके चला जाता है गांव से शहर, तब हुआं खाली थोड़ी ना बैठब, वहीं अपन एडमिशन करा लेब और पढ़ब वहीं बढ़िया से। लेकिन सुधा, तू चिंता ना करा, जानती है, हम अपन पूरा पता मुकाम, सारा एड्रेस यही पन्ना में लिख दे ही। जब तुहे हमार याद आए, हमसे मिले के मन कहे तुहे, तो तू चली आयो वही एड्रेस से, और अपने मम्मी और बाबूजी का लेहे आयो, ठीक है? अरे निम्मी, हम तू तो बचपन के सहेली हुई यार, कैसे ही बीच मझधार में हमें छोड़ के चली जाती है? अब हम दुई जनी अलग होई जाबे, आए? तोहरे बिगर हम कैसे रहबे निम्मी हिया? आए, हमका छोड़ के तू चली जाती है शहर। ए निम्मी, जानती है, तू छोड़ के हमका चली जाती है, हमें नीक ऊक नाय लागत बाय। तू हमें बहुत याद अउबू निम्मी। और तुहू निम्मी बीचे बीचे गांव जरूर आवत रहू, नहीं तो शहर गए के बाद में भुलाई जा बचपन के सहेली सुधा का, एका जान लिहियो। अरे नाही सुधा, यस काहे कहती है? हम तुहे कैसे भूल सकी थी? हम तुहे भूली नाय न सुधा। जानती है, शहर भले चली जात ही, लेकिन हमार दिल, हमार दिमाग तोहरे लगे रहे। ये सुधा, सारा एक एक पल तोरे साथे के बितावा कबो भूलब ना कि कबो भूल जाई। चला ठीक है निम्मी, तू हमसे वादा करा कि तू हमसे मिले जरूर अउबू गाँव में। आए निम्मी? हाँ सुधा, हम जरूर आउब गाँव में मिले यार तुमसे, तू चिंता न करा। अच्छा हम चली थी, नहीं तो मम्मी हमार तैयारी करते ही सामान वामान पैक करत रही, अब निकसे लगी है तो फिर हमका गोहरइहैं। ठीक है निम्मी, फिर तू जा, अपन ख्याल रखियो, आए? हाँ हाँ सुधा, हम अपन ख्याल रखब, तू अपन ख्याल रखियो। कुछ समय बाद। अरे बिटिया निम्मी, ए निम्मी बिटिया। का बा मम्मी? ये बिटिया, देखा तो तोरे नाम से कुछ पार्सल आवा बा, पता ना के भेजे बा। अब अपन पूरा एड्रेस दे देहे बा पर्ची में लिख के। देखा तो के आए बिटिया, तोरे ताईं पार्सल भेजे बाई। हमरे तो समझ में ना आवत बा मम्मी कि के हमरी ताईं पार्सल भेज दिहिस। लाओ पहले पर्ची पढ़ी तो पता लागे कि के भेजे बा हमरी ताईं पार्सल। हाँ बिटिया, ले पढ़ के देखा तो कहाँ से आवा बाई पार्सल। रुका मम्मी, हम पढ़ित है चिट्ठी में का लिखा बा। मेरी प्रिय निम्मी, तुम्हें तो याद होगा निम्मी कि हम दोनों ने वादा किया था एक दूसरे से मिलने जरूर आएंगे, लेकिन निम्मी क्या करूं, कभी समय ही नहीं मिली हमको। मैं तुम्हारी दोस्त सुधा अपने गांव से पेवर देसी घी भेज रही हूँ निम्मी। और निम्मी, तुम्हें एक खुशखबरी भी दे रही हूँ, अगले हफ्ते मैं तुमसे मिलने शहर आ रही हूँ। तुम्हारा एड्रेस हमारे पास हमेशा से सुरक्षित रहा, वही एड्रेस से मैं तुम्हारे पास आ रही हूँ। तुम्हारी सहेली सुधा। निम्मी, तुम हमारा इंतजार करना। मम्मी, ई पार्सल हमार सहेली सुधा भेजे बाटी। बताओ ले मम्मी, हमार सहेली हमरी ताईं प्योर देसी घी भेजे बाटी। सुधा हमार सहेली, कितने दिन बाद हमसे मुलाकात होए सुधा से। ए मम्मी, हम तो बड़ी खुशी है, सुधा आवत है हमसे मिले। ए बिटिया, का वही सुधा ही, जौन अपनी बगलिया रहत रही ही, तोरे सथवा रोज स्कूलवा जात रही पढ़े? आय बिटिया, बताओ ले, बेचारन के हालत उस समय पे कितनी खराब रही, कितनी गरीबी हालत रही उनके सबके। अब आज बेचारा हमरी ताई देसी घिउ भेजे बाटी, बढ़िया पेवर शुद्ध। अच्छा निम्मी, हमार एक बात सुना, अगर तोहार सहेली सुधा घर पे अइहैं, तो ज्यादा दिन घर पे जिन रोकू। ए बिटिया निम्मी, जानती है? ए बिटिया, जानती है, तोहार सहेली सुधा गाँव से बाटी, अब गाँव से अइहैं तो उनका पहिनाव ओढ़ाव गाँव के तरह, उनका बोली बानी गाँव के तरह, हर एक चीज बिटिया उनका गाँव की तरह हुए गंवार। जानती है बिटिया, गंवार लड़की देख के हियाँ पे अपन सबके सब मजाक उड़इहैं। ए बिटिया, ई शहर आटे। अरे मम्मी, ई तू कैसन बात करतिया? अरे वो हमार सहेली हुए, इतने दिन के बाद हमसे मिले आवती है शहर, तो हम ओका कैसे कह देबे कि तू जल्दी जा, चली जा अपने घरे? आय मम्मी? हाँ बिटिया, उ तो सब ठीक बा, लेकिन तुहें तो यह पता बा, अपने सबई कितने अच्छे इलाके में यहाँ रहा जात है। अब पता नहीं कौने हालत में हुए, कैसे आवे तोहार सहेली सुधा, कैसे ना आवे, कुछ पता बा बिटिया? जानती है बिटिया, वही गाँव का गंवारीपना देखइहैं आके, अपन सबके बड़ी बेइज्जती हुए है बिटिया। अच्छा चला ठीक बा ए मम्मी, पहले सुधा का आवे दिया, ओके बाद देखा चाही बा बाद में का हुआ था, जानती है? ठीक है बिटिया, ई तो पार्सल खोल के ना देखा, अब बाद में देखा जे, कुछ काम करे के बा जाई कइ ली, आ जाई ताई पार्सल घरे धइ दिया, वहाँ घेर डिब्बा। ठीक है मम्मी, लइ जा धइ दिया। हाँ बिटिया, लइ जात ही। हे भगवान, अब हम का करी? एक तो सुन के हमें बड़ी खुशी होती है कि हमार बचपन के सहेली सुधा आवती है, और दूसरे हमें बड़ा दुख होत बा, उ गाँव के गंवार, अब हम का करी? ओए गाँव के गंवार का रोकी कैसे? और माना हियाँ आए जइहैं सुधा, तो हमसे जरूर कहिहैं, "हे निम्मी, चला हमका शहर में घुमाए लावा, चला हमका वका देखाए लावा, चला हमका हुआँ घुमाए लावा।" तो हम का करबे? ये गंवार शकल लइके उनका लइके जाबे? अब अगर माना हमार कोनो सहेली या कोनो दोस्त मिल गवा, तो हम सुधा से कैसे उनसे मिलाप करवाउब कि हाँ, हमार बचपन के सहेली गाँव से आई बाटी? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम करी तो का करी। ए सुधा बिटिया, का तू अपने सहेली से मिले जाती है? इतना सारा सामान दिए जाती है। आ सुधा बिटिया, ए भगवान, तू इतना सारा सामान लइके कैसे तू शहर जाबू? आ बिटिया सुधा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा बिटिया। अरे अम्मा, लेकिन तू सोचा अपने दिल से कि निम्मी हमार सहेली कहिया से शहर में बाटी, बहुत दिन होइगा शहर में रहत। जानती है अम्मा, गाँव के चीज, गाँव के सामान, उनका खान कितना मजा आवत रहा और कितना याद आवत हुए कि मिल जात तो खाइत। ए अम्मा, ऐसे हम जौन जौन कहबे तौन तौन तू सामान पैक कर दिहू बस। हम अपने सहेली के ताए, निम्मी के ताए लइके जाब। जानती है अम्मा? तू जाए के टेंशन बिल्कुल ना करा, ओका तो हम संभाल लेबे, कैसे हमें जाए के बा, कैसे नहीं। जानती है अम्मा, हम बाबूजी से बात कैले है यही, अब बाबूजी सामान ले जाए के तैयार हैं, और हम साथे बाबूजी के जाबे। अरे हाँ, हाँ भाई सुधा के माई, जौन जौन सुधा बिटिया कहती है सब सामान पैक कर दिया भाई। जानती है सुधा के माई, गाड़ी में बहुत जगह बा, सारा सामान आई जे। बस हम अपने सुधा बिटिया का खुश देखा चाही थी। हम सोचित हमार सुधा बिटिया कौनो चीज से लेके कौनो बात तक का दुखी न हुए। हमार सुधा बिटिया जैसे खुश बाटी, ऐसा सब दिन हमार सुधा बिटिया खुशी रहे बस। जब हमार सुधा बिटिया कहतिन यहाँ तो पूरा सामान पैक करवा दिया और लइ चल के गाड़ी में धरवा दिया, लइ जाए के हमार गारंटी है। जानती है सुधा के माई? हाँ, हाँ, वक्त हमें पता है बा, तू ही बहुत बिगाड़े बाटे अपनी बिटिया का अपने लाड प्यार में, तू बहुत बिगाड़ देहे बाटे अपनी बिटिया का, जानता है? सुधा बिटिया शहर जाए के जिद की, बस तुरंत तू मान ले, शहर लइ जाए के तैयार है, अब लइ जा घुमाए के ले आवा, जानता है? अरे भाई, काहे न मानी बिटिया के बात? अरे हमार बिटिया हइये वतनी प्यारी बा, तो बिटिया के बात न मानब त केके बात मानब? आए सुधा के माई। अच्छा सुना ए सुधा बिटिया, तू शहर पहली बार जाती है, जानती है सुधा बिटिया? हुआँ जाओ तो ध्यान से रहो, आपन ख्याल रखो। ए बिटिया, जानती है बिटिया, अपने सहेली के मम्मी का, पापा का, अपने सहेली का बिल्कुल परेशान जिन किहो। जानती है बिटिया, नहीं तो का अपने सहेली की मम्मी का परेशान करी। समय जानती है बिटिया, काफी बदल गए बा, पता ना वैसे भाई कैसे रहत हुए, कैसे नहीं। अब तू जाके उनका परेशान करा हुआँ। अगर बिटिया तुहें कौनो परेशानी हुए तो जाके होटल में रह लिहू, लेकिन परेशान न किहू उनका सबका, जानती है बिटिया? अरे सुधा के माई, तू काहे परेशान होतिया? हम तो साथे जाते ही सुधा बिटिया के, तो तू परेशान जिन हुआ। कौनो दिक्कत परेशानी हुए तो हम आई रहे। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। सुधा के धीरे धीरे आवायु नकचाई जाती है। कल परसों में आ जइहैं सुधा। हम उनका रोक दे होइत तबो ठीक रहा, बिना मतलब के बलाए लेहन। सुधा एकदम गाँव का गंवार ऐसा लागत होइहैं। अगर उनका हम पहिले रोक दे होइत तो आज ई नौबत ना आवत, जौन हम बैठ के सोचत ही। अरे बिटिया निम्मी, तो तू का सोचू अपने सहेली के बारे में? आय निम्मी बिटिया, अरे उ तो तोहार गंवार सहेली कल शहर आवे वाली बाटी। आय बिटिया, कल पहुँच जाए तोहार गंवार सहेली। हाँ अम्मा, उ तो कल आवे वाली है, लेकिन ए अम्मा, एक काम करू, तू खाना कुछ अच्छा बनाए लिहू, जानती है अम्मा? ए बिटिया, हमार तो मन कहत है जाई बाजार से सूरन खरीद लाई, मटर 1 किलो, आ बढ़िया सूरन तल के मटर डाल के नंबर 1 के पनीर तैयार करी। जनबे न करिहे कि पनीर या कि सूरन के सब्जी या बनी है। जानी बिटिया, आ गाँव में बिटिया कहाँ सूरन फूरन केहू जानत है। बढ़िया जाके खरीद लाओ, बनाए दिया 50 रुपया के वही का। और पनीर जानती है बिटिया, 180 रुपया किलो है, बहुत महंग पनीर है। के लावे फालतू रुपया खर्चा करे। और गाँव में इतना अच्छा खाना कहाँ बढ़िया मिलत है? आय बिटिया, वो तोहार सहेली देखक पइहें खाना कहूँ, इतने गरीब परिवार से बाटी, उनका कहाँ इतना अच्छा नसीब हुअत होई। नाश्ता में चाय के साथ थोड़ी सी नमकीन उमकीन दे दिया, का दिक्कत यह है? और का हुआ उनकी ताई चलब दुनिया भर के निपुआरा बनाउब नाश्ता के ताई, अकौड़ी पकौड़ी ना तलबे, थोड़ा सा 10 रुपया के नमकीन जाके खरीद लाए, बस वही के दे दीन जे थोड़ थोड़। जौने दिन हियाँ से जइहें बिटिया ना, गाँव पहुँचिहें ना, कि अपने घरे के तारीफ करिहें, अरे हम तो अपने सहेली के यहाँ इतना सुंदर खाएन, हुआँ घूमेन, हुआँ घूमेन, दुनिया भरे के तारीफ करिहें बिटिया। सुधा तो हमार सहेली ही, वही तो गाँव का गंवारिन होइहैं, आज तक न बदली होइहैं। ये मम्मी। अच्छा चला ठीक बा बिटिया, तू सोई जा, नहीं तो सवेरे उठे के बा, जानती है बच्ची। ए मम्मी, अबहीं तक हमार सहेली ना आई, केतनी देर होइगा हमें इंतजार करत। आय मम्मी, अपनी सहेली के। अरे बिटिया चिंता न करा, बस तोहार सहेली अउतिन होइहैं। ये बिटिया भूल गए होइहैं कहूँ, पता मुकाम पूछत होइहैं। जानती है बिटिया, गाँव से आवत हैं, कौन सा उनके लगे फोन हुए, हुए पूछ लिए फोन कई के। आय बिटिया, और निम्मी एक बार कान खोल के सुन लिया, अब की पहली बार और आखिरी बार ही अपने घरे अइहें वे। कहूँ ऐसा ना होए कि वे बार बार आके यहीं टिकान डारें। जानती है बिटिया, अब कबो उनका आवे के ना चाहिए हियाँ। अरे मम्मी, तू बिल्कुल परेशान जिन हुआ, हम ऐसा मौका न देब कि हमार सहेली आके अपने घरे दोबारा फिर टिकाए। अरे एक दाई आवे तो मम्मी, दोबारा वे कोशिश ना करिए अपने घरे आवे का। अरे बिटिया निम्मी, तहार सहेली हुए, देखत है इनके पूरा रौला बदलि गा बाटे। देखत है बिटिया, हथवा में पूरा ओप्पो वाला फोन 1.5 लाख के चलावती है लेके। अरे मम्मी, उहे तो हमहू देख के परेशान ही कि ये हमार सहेली सुधा हुए कि इनके कोनो हमसकल आइ गे बाटे। और ये मम्मी, सुधा के बाबूजी के गटैया में देखा, सोने के चैन केतना मोट के पहिने हैं। इनके सबके किस्मतिये बदल गए। अरे निम्मी, तोरे सबई हमका देख के काहे इतना परेशान है? बोलत काहे नाई ना? अच्छा, हमें लागत बा बहुत दिन बाद सब जनी हमें देखे बाटू ना, यही से परेशानी है। अरे सुधा, तू हमार बचपन के सहेली। अरे यार सुधा, हम तो तुका पहचानी नाय पावत ही, अब का करी? तू तो कितनी सुंदर लागत है सुधा, पहिले से अब ढेर बदल गयू तू। अरे ए ड्राइवर भैया, सारा सामान लाओ घर के अंदर धराई दिया तो। अरे चाची जी, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। अंते चाची, हमें बड़ी याद आवत रही निम्मी के। इतना मन कहत रहा कहिए से निम्मी से मिले का, हम का बताई। हम बाबूजी का मनाए लेहन, पटाए लेहन, ओके बाद बाबूजी हमें शहर लेके आए। देखा, आज निम्मी से हम मिल लेहन, हमार निम्मी के मुलाकात होइ गए। अरे बहुत अच्छा किहू बिटिया, तू चली आयो, बहुत बढ़िया किहू। आओ, आओ बिटिया, हमरे लगे आओ। अरे भाई साहब, अब ऐसे खड़ा होए काम थोड़ी ना चले, बैठा। अरे भाभी जी, आवत के समय इतना कुल सारा सामान घर से लइके आएन, ई पेवर घी के, काजू बादाम के घी डाल के हमरे मलकिन आपकी ताईं लड्डू वड्डू बनाए रही, और जौन है काजू बादाम खरीद के लाई कहीं ले जा, और नमकीन बिस्कुट बिटिया की ताईं सब कुछ खरीद के दिही कहीं लेहे जा। हम कहेन चला ठीक बा। और एक बोरा बासमती का चावल बढ़िया लंबा लंबा पतला वाला। जानती है भाभी जी, अब इतनी दूर आए तो खाली हाथ थोड़ो आवत बनत है, कुछ ना कुछ तो जरूर लावे के परत है। और जानती है भाभी जी, सुधा बिटिया पूरा एकदम जिद किहे रही कि पहली बार हम अपने सहेली से मिले जात ही बाबूजी, तो हम कुछ लइके अच्छा से जाई, ढेर सारा सामान। हम कहन बिटिया जौन मन कहा तवन तू लइके चला, हम रोकब ना अपनी सहेली के ताईं। और हाँ, सुधा कहीं बाबूजी हमरे निम्मी सहेली की ताईं एक बहुत प्यारी सी ड्रेस चाही, तो हम कहेन चला खरीद लिया। निम्मी बिटिया के ताईं प्यारी सी ड्रेस I बा, अब भाभी जी आपकी ताईं साड़ी आई बा। हे भगवान, हमार तो लहंगा बड़ा मस्त बा और महंगा लागत है, और मम्मी के साड़ी बड़ी मस्ती है, इहो महंगी लागत है। इतना सारा सामान हमार सहेली हमरी ताईं लाई बाटी, हमरे तो यकीन ही नाय होत बा कि वह हमार सहेली इतना सामान हमरी ताईं लाई है। हाँ, हम अपने सहेली का गाँव का गंवार कहत रहेनी, कहाँ लागत बा हम अपने सहेली के आगे जीरो बटा गुल्लैया ही। इनके आगे तो हम कुछ हइये नहीं ना, ये तो हमहू से ज्यादा बड़ मनई देखात ही। अच्छा भाई साहब, आप बैठें, हम आपकी ताईं कुछ चाय नाश्ता लाई। अच्छा भाई साहब, आप चाय नाश्ता कुछ करें, तब तक हम खाए पिए के व्यवस्था आपके करी। आए भाई साहब, ठीक न रहे? ठीक है भाभी जी, जैसे आपका इच्छा। अरे मम्मी, ई तो हम का सोचे रहन, का हुअत बाय मम्मी? अपने सहेली का गरीब भिखारी समझे रहन। हमार सहेली तो हमरी ताईं इतना कुल सामान लइके आई, कितनी बड़ मनई लागती है ए मम्मी। चाय समोसा नाश्ता में दई के हमरे शर्म लागती है मम्मी। अब हम का बताई ए मम्मी, कुछ अच्छा बनाए डारा हमरे सहेली की ताईं। जानती है मम्मी, कुछ अच्छा बनाओ, नहीं तो काम ना चले, बेइज्जती होइ जाए। अरे बिटिया, अब का बताई, हमरे तो खुदे शर्म आवती है, और हम तुसे का बताई, हम का करी का न करी, कैसे नजर मिलाई इनसे सबसे। आए बिटिया, यही ताईं मारे शर्म के भाग गए हम किचन में का। ये सब तो इतना सारा सामान अपनी सबकी ताईं लइके आवा बाटे, अपने सभई यस होइ गएन, इनकी सबकी ताईं खाए के व्यवस्था शुद्ध न कर पाएन। हमरे यकै शर्म लागती है बिटिया। अरे ई ना समझ में आवत, ये सब इतना अमीर कैसे होइ गए? गाँव के भिखारी मनई अमीर कैसे होइ गए आखिर? अच्छा ये मम्मी, बढ़िया नीक के तू खाना में कुछ बनाए के लावा, बाहर हम जाते बातचीत करबे तब तक अपने सहेलियन से, ठीक है? अरे भाभी, भाई साहब ना देखात हैं, कहूँ गा हैं का? अरे नहीं नहीं भाई साहब, काम के सिलसिले में कुछ शहर के बाहर चला गए हैं और कल तक कहूँ लौटी हैं। जानता है भाई साहब, अबहीं तो कमरा पे हैं नहीं। लेकिन भाई साहब, आप बुरा जिन माने, आपके ठाट बाट तो बिल्कुल अलग होइगा पहिले से। अरे हाँ हाँ भाभी जी, तो हइये यार, लेकिन भगवान जब किस्मत बदले लागत है ना, तो एक झटका में बदल दिया, कुछ पता ही ना लागत हमरे साथे का होए वाला रहा, का होई गवा। जानती है भाभी जी, जब गाँव में जौन हमरे जमीन रही ही, वही हमरे जस्ट बीचों बीच खेते कहीं सिक्स लाइन वाली सड़किया चली गई बा। तो ये भाभी, वही सिक्स लाइनिया में सारा खेतवा हमार चला गवा, वही के मुआवजा हमें मिला, रुपया पैसा बहुत मिल गवा, ढेर सारी रुपया मिल गए। और वही से हम खेत खरीद लेहन, गाड़ी खरीद लेहन, घर बनवा लेहन, हर एक चीज हमरे सब कुछ होइगा भगवान की दुआ से। जानती है भाभी जी, कौनो चीज के कमी ना है अब हमें। सुधा बिटिया के ना एक अच्छा सा लड़का मिल जाए, सुधा बिटिया के हाथ पीला कइके इनके ससुराल भेज दी, बस वही लड़का के सिलसिले में ही अब बाहर हम आएन। एक लड़का यहीं बाय, बहुत बड़े घर के लड़का है, सरकारी नौकरी करता है। हम कहेन चल के लड़का से देख ली, वैसे सुधा बिटिया अपनी सहेली से मिल रही हैं। अच्छा भाभी जी, हमें तो देर होती है, हम तो जात ही लड़का देखे के नाईं, बहुत बड़ा बिजनेसमैन है। और सुधा बिटिया आपे के लगे रहिहैं, इनका हम कल आउब तो वापिस अपने साथे लेके जाब, ठीक है? अरे नहीं भाई साहब, ऐसे कैसे चला जाबो? अब अतरी दूरी हमसे मिले आया, हमरे घरे आया, तो तू कहा था आज हम रात भर कहूँ अंते रहब, ओके बाद बिहान सबेरे आउब तो बिटिया के लेके चला जाबे। ऐसे कैसे लेके चला जाबा? अब आवा बाटे तो हमरे फिर रहा एक आध रात टिका। यहाँ निम्मी के बबुओ जी आइ जइहैं, उन्हों से मिल लिया। अरे भाभी जी, रुक तो जाते, लेकिन हमार दोस्त जब घर पे ना है ना, तो अच्छा नाहीं लागत है रुकब। सुधा बिटिया तो रहती नहीं है, का दिक्कत है? हम जाब कहूँ होटल में कमरा उमरा ले लेब, रात भर वहीं रह लेब। कल जब हमार दोस्त आ जइहैं तो उनसे मिल लेब तो जाब घरे। जानती है भाभी जी? अरे वाह चाची जी, बड़ा सुंदर खाना बनाए बाटू, बहुत स्वादिष्ट आता सब्जी पूड़ी। जानती है चाची जी, तोरे हाथे में तो जादू है, जादू। आ निम्मी, तुम्हें याद बा, जब बचपन में हम तोरे घरे हमेशा खाना खात रहेन, न निम्मी? काहे से कि चाची जी बहुत स्वादिष्ट आलू पराठा बनावत रही हैं, तबे हम बार बार दौड़ दौड़ आई खाई, घूम घूम तोरन घरे। हाँ, हाँ बिटिया, हमें तो याद आइ गए बच्ची। बोले चला कौनो बात नहीं ना, हम तोरी ताई आलू पराठा बना दिया बे बिटिया। सबेर हुए दिया, नाश्ता में तोरी ताई हम आलू पराठे बनाउब बिटिया। अच्छा चला ठीक बा, तू दुइ जनी खाइ लिया और जाई हम कुछ काम बा किचन के निपटाइ लिया तब तक। ठीक है मम्मी जी, हमें कौनो चीज लेके होए तो हम गोहरा लेबे। ये सुधा, तू यार हमें माफ कर दिया, हम तोरे आवे से पहले तोरे बारे में न जानी का का सोच लेहन। जानती है सुधा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई यार। हमें तो लाग सुधा तू एकदम से पूरा गांव के गंवारे होबू। यही से सुधा हम तोरे बारे में बहुत कुछ अनाप शनाप बोल देहन। अरे यार निम्मी, एमा माफी मांगे वाली कौन सी ऐसी बात आई है? जब तुम्हें ना पता रहा तो तू बोल दिहू, जानबूझ के तू कुछ कहू ना हमका। इतना जिन सोचा, जानती है निम्मी, हमारी ता तो तू पहले वाली उहे निम्मी है जौन रही हू। अच्छा ठीक बा सुधा, खाना खा नाहीं तो पूरी ठंडी होई जाई, जानती है। अरे यार हमरे दोस्त, तुझसे तो मिलके बहुत अच्छा लाग। अब का, तू तो बहुत तरक्की किहे हो, इतना तरक्की किहे हो कि हम का बताई, पूरा मारे अपन नाम रोशन कइ देहो। अरे भाई साहब, वो का है ना, बिटिया के रिश्ता इतना कइ लेहे यही हम, और तुम्हें पूरे परिवार के साथे अब बिटिया के शादी में हमरे आवे के बा, एका जान लेहा। नेवता बहिने से दइ दीता है। अब अगर कौनो बहाना मारत गयो, तो एका जान लेव, हम कौनो बहाना ना सुनबे। हाँ, कम से कम 15 दिन पहिले आयो और कम से कम 15 दिन बाद जायो। पूरा पूरा एक महीना हमरे खियाँ रुके के बा, और हम कौनो बहाना सुनब ना। अरे चाचा जी, ओके चिंता जिन करा तू, वैसे हम गाँव ढेर दिन होइगा छोड़े, एक महीना का, हम तो 2 महीना के ताई आपके घरे अवैया ही रहे। ए चाचा जी, अब आउब तो रहब हम कुछ दिन। आखिर हमरे एकलौती सहेली के शादी बा, तब अपने सहेली के शादी में ना आई हम भला एक महीना पहिले से, तो बेकार है। हम जरूर आउब चाचा जी, एक महीना पहिले से शादी में अपने सहेली के। अच्छा भाई साहब, अच्छा हम चली थी आए, सबही आवत जायो बिटिया के शादी में, नहीं तो कहो आई ना। नमस्ते चाची जी, नमस्ते चाचा जी। नमस्ते बिटिया, नमस्ते। अरे बिटिया, नमस्ते, नमस्ते। अरे निम्मी, हम तो जात ही, हमरे खियाँ जल्दी आवे कोशिश किहियो। ए हाँ, हाँ यार, हम तोरे खियाँ जल्दी आवे कोशिश करब, तू चिंता जिन करा बस। कुछ समय बाद। अरे भाई साहब, आप पहुँच गए आए, बात का एकदम पक्का है। चला, बहुत बढ़िया कीन भाई साहब, आप सबही आइ गवा। हमरे घर में वैसे शादी के घर आ, इधर उधर दौड़े धूपक दुनियन काम बा। हम सोचत रहन हम कैसे अकेले सारा काम करबे। अरे दीदी, चिंता न लियो, हमरे सबही आइ गए, पूरा काम संभाल लेबे, कौनो बात के टेंशन न लियो ए दीदी। बिटिया के शादी बहुत धूमधाम से पार होए। हाँ चाची जी, बहुत बढ़िया किहू। चाचा जी आइ गए, चाचू जी आइ गए, हमार सहेली आइ गई, सब केहू आइ गए। आज हम बहुत खुश हई। भला अपनी बिटिया के शादी में ना आई तो फिर केकरे शादी में आऊ बतावा? हमार बिटिया तो ई दूरी चल के गए, हमका नेवता दई के आई, तबो ना आई हम अपनी बिटिया के शादी में, तो बेकार है फिर। अरे ये सखी, जानत हो, तोरी शादी में खूब नाचब, खूब गाउब, खूब झूमब, बहुत बढ़िया से शादी एंजॉय करब। हाँ तो ये बहिनी भैया हरई, हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लागत है, कमेंट कइके जरूर बताओ। जो अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवत है तो चैनल का, वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरे राम राम।